रोका, तुरंत गाड़ी रोका, तू तुरंत गाड़ी रोका, ना तुम्हें ऐसे घुमा दे, रोका गाड़ी, गाड़ी रोका। अरे, गाड़ी रोका। बैठी है हम बनाई, अपना मेला घुमाए थकाई दी। न जानी कहाँ घुमा देहा है। एक कहे कि गोदना गोदाए दे नाम का, तो ओका नहीं गोदाए। ना गोदावत नहीं बुढ़ाई ना। हाँ, हम तो बुढ़ाई गए, तू ही जवान हा, बड़ा नीक हा तू। हम जवान है, बार और देखा। तू बोला जिन बस, कहूँ हमका लिया के नहीं जाते और कहूँ लिया के जाते, कोनो काम कही तो का करते नहीं। बस जब देखा तब नौटंकी दुनिया के बतावत रहते हैं। इतना खरीदे तब? कुछ नहीं खरीदे, का खरीदे हमका? का ना खरीदे? का खरीदे? के लगवाए, समझ तो लगवाए अपने पैसवा का। बताओ, बताओ। 5 रुपये का टीका लगाए, हमरे पे बहुत एहसान नहीं कइ देहा है। अच्छा, गाड़ी चलाए भी देबो, तू इतना ना चलाओ, खड़ी कर दीजिए। मार मूड ना खराब करा। कितना ढेर के आए हैं। गाड़ी रोका, गाड़ी रोका, तुरंत गाड़ी रोका, तू तुरंत गाड़ी रोका, ना तुम्हें एक एक घुमा दे, रोका गाड़ी, गाड़ी रोका, गाड़ी रोका। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। गाड़ी रोका, रोका, अरे गाड़ी रोका। कहाँ जात जा? तू गाड़ी रोका, ना बताई थी हम। अरे तो कहाँ भाग गए? लेकिन कहाँ गए? ये फंस गया। तैरऊ नहीं जानी गंगा जी में आती है का? बैगन। अरे रुक रे। ओए। रुक, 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 रुक। तू आया फिर हमारे पीछे। आज हम कूद के जान नहीं दे, तू हमारे पीछे आया जी। अरे कहाँ भागत के हरी? तू हमारे पीछे आया जी। नहीं, नहीं, हमको जाए दो, हमको तो लिया गया ना। नहीं, तो लिया गया, हम अरे मेरी रानी, तो चलो खरीद दे ना। नहीं खरीदे हमका। आज हम ही कूद के जान दे दे। तू हमका छोड़ दे, हम कूद के जान दे। नहीं, हम कूद के जान दे दे। तू सुना पहले, खरीदे हमका। वो तो खरीद देब ना, काहे परेशान यहाँ? पूरा मेला खरीद दे तोरे खातिर यहाँ पे। अरे फिर ले चल जाओगे मेला? फिर अगले संडे चला जाए ना, अब रात हुई है, अब कहाँ चलबी? तू झूठा बोला था, हमको सब पता है। या गंगा जी, यहाँ हम झूठ बोलब का बतावत यहाँ? अगले दिन, अगला इतवार तो भीड़ रही, तू हमारी बात नहीं मानता, अब हम जाते हैं यहीं कूदे। कहाँ कूदबू? मैं ना कूदा, बहुत मछरी यहाँ तुरंते खाए देंगे भाई। बतावत यहाँ। हमका डरवावा जिन ना। सुन, बड़ी बड़ी मछरियाँ देखत क्या, कितनी बड़ी नदी है, देखत क्या? हिम्मत चली यहाँ कूदे। तो मैं एक काम नहीं सुनता। हमें बिना कुछ नहीं लगता। हमको कुछ खरीदना नहीं करता, कल ले आ जाते तो कुछ नहीं खरीदते। अरे यार। कहे हमका आइसक्रीम खवा दे, वो नहीं खवाया। आइसक्रीम खिलावे ना, तो हमको खवा देब ना। तू तो झूठ बोला था, दही मत दिया। अच्छा, बैठ के बतिया। तो हमें बिना कुछ नहीं करते। का ना करे? इतनी दूर लेके आए, घुमाए, एक बार कहो। मीठा पान खवाए थे, वो नहीं खवाए, हट जा तू यहाँ से। मीठा पान खाए के, मीठा पान मेहरारू ना खाती। तो क्या खा था? हम सब खाई था। कुछ सुरती खा था। मैं तो नहीं कहा, हमारे बाप कई दिन दिया हम आते सी। सुरती, सुरती कहाँ हम खाए? हम ये गंगा में आज ना कूद के जान दे दे, तू हमारा बहुत जीव याद है यार। अच्छा है, गंगा में कूदा उदा जिन, समझो? चला अब तोका मेलम दिवाए देबे जौन चाही, झुमका बाली निपोरा पूरा। नहीं दिया देगा। और क्या? झूठ तो ना बोलता। झूठ नहीं। सही सही बताओ, कसम खाओ माँ। बैगन। बतावा। क्या है? सही खरीद दे। जब एक बार कई दिन खरीद दे तो बार बार वही सही में आज खिसिया के बोला था, तो चलो के नाती। क्या बोला तुम सही में इसका खिसियाएंगे बोलत रहा फिर। साला दूसर क्या करी, किसे पगलाई गई। का कहा? का? का कहा? तू अपने मन में का बोला है? हमका से सुनाई दे है से। तू अपने मन में कुछ बोला है ना, बुदबुदात रहा है। हम कहे कूदा जिन, चला घरे चल के खरीद देब सब। पगली है। तू हमका कहे के कूद जाई हम, हम तोहका न बोल देंगे ना, हम काहे कूद जाई? हम अपने माताई बाप के इकलौती है, हम काहे कूद जाई? तोहका हमसे जाए दे, हम चला जाबे। पता न चली, हम दूसरा बियाह कर लेबे। एकदम दीवार है बाटे तू हमका। एको रुपया में पीछे नहीं खर्चा करते हैं। चला, अब चली घरे, कि तोको खरीद देब ना। झूठ बोला जिन बच्चों। झूठ हम आपन कसम खाए कहती ना बोलब हम। चलो तो पर लिया, चलो अगली बार जैसे हो वो खरीदब और घुमाओ। खोबो करबे? एकदम भरपेट खवाओ। का जान की हैंगा भागी यहाँ कूद के जल्दी गंगा जी में जाती यहाँ कूदे। हाँ, जैसे लगत रहा हम सही में कूदी जा। वो तो हम डरवावत रहे। डरवावत रहे का? का बोलू हो? हम कुछ नहीं बोले, चला, चला, चला। अच्छा। चला, अबे घर साला इतनी दूर है, बतावा। कौन बहुत दूर है? अबे गंगा जी में। हाँ, तू तो चाहता हम चली अबे और चल के बनाई, रीन्ही, पोई, सब खाए ना, यही बिना तू कहता जल्दी चला, जल्दी चला। तेरी लीला ई नहीं तो देर करके चला, एक दिन हमका खाना बनावे का सुबह 10 बजे से निकली है, बतावत क्या हमें देर ना होती है। पूरा दिन वही घरे में अपना काम करवावत रहत है। हाँ, सब काम करवावत है। चला बैठा, अच्छा ढेर के नेतागिरी ना बतावा। ज्यादा बड़बड़ाया जिन हमका।